अरे सैया त भुलाइल है सुरती में, सुरती में, कवन कमी रहे हमर खूबसूरती में, खूबसूरती में। और सेठ, का हाल चाल बा? सेठ ना कहा ए भैया। काहे गुस्सान जाता है सेठ? काहे ना गुस्साई ए भैया, तीन बार भर्ती लगाए भए दुकान में, सेठ सेठ कह के ससुरन दुकान के पूरा उधार खाए भएन, केहू लिहेस नाही। अरे सेठ, तू चिंता काहे करत हा? हाँ? हम खाए नाही, खियावे आई है। का? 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 खियावे आई हा? का खियावे भैया? अरे सेठ, टेंशन जिन ले, पैसा हमरे पास बहुत बा, अथाह पैसा बा, समुंदर है समुंदर। ए भैया, ऐसे उन्हनो कहत रहन कि पैसा बहुत बा, जैसे बम्बई जाब अगले न महीना तोहरे अकाउंट में भेज देबे, बस खाता ही नंबरवा दे दे। खाता नंबरवा दे दिया भैया, अब उन्हने का अता पता लापता बाटई। अरे सेठ, हम खाता नंबर नहीं लेत, नगद देत ही। का कहा भैया, एक बार फिर से कहा? रोकड़ा देत ही, रोकड़ा, नगद। आ यहाँ भैया हमार मजाक उड़ावे? मजाक नहीं, सही कहत ही। अब तू पैसा उड़ौबे, रुपया उड़ौबे, रुपया। सपना देखत ही का भैया, तई चिरकोटी काट लेते हमरे। ए सेठ, हे पढ़ा, पढ़ाई आवत है? पढ़ा का लिखा बा? का पढ़ लेई? अरे यार सेठ, पढ़ो एका का लिखा है। दुकान में तीसरी भर्ती लगाए है, अब हमार मजाक मत उड़ाओ। सेठ, एका पढ़ ले, किस्मत बदल जाई, किस्मत। हमार पहिलवा से बदला बा, हम एकदम लुल्ल बटा है, बर्बाद है, दुकान में तीन बार भर्ती लगा के। कई बार कही तोहसे यार, समझत नहीं यहाँ। देखो सेठ, बदकिस्मती बार बार दरवाजा खटखटावत है, आ किस्मत एक बार दरवाजा खटखटावत है। आ एक बार में अगर खोल लिहो दरवाजा तो किस्मत बदल जाई। अगर कहूँ अलसियाई गया, झल्लाई गया, गुस्साई गया, तो किस्मत के दरवाजा हमेशा के लिए बंद हो जाई। अगर तू खोल लेहा तो जिंदगी बदल जाई, तू गरीबपुर से अमीरपुर में पहुँच जाबे। यही कहा था, एक बार ही पढ़ लेओ। अरे यार, तुम देखने में तो नहीं अच्छे लगते हो, लेकिन तुम्हारी बात अच्छी है। आओ, एक बार तुम्हारा पढ़ ही लेते हैं, क्या लिखा है। कंपनी आपको दे रही है एक सुनहरा मौका। ई तो सभई देत है। 10,000 लगाएं, 50,000 कमाएं, ई लॉलीपॉप तो सभई कंपनी देत है। बस एक शर्त को पूरा करें और 50,000 कमाएं। भैया, कंपनी तो तोहार बहुत बढ़िया बा, लेकिन हमका विश्वास नाही बा। अरे यार, ई कंपनी ना अच्छे अच्छे के मनई कई दिहे। काहे? वो सब पहले गदहा रहन का? अरे हमार कहे के मतलब यार, वो पहले गरीब रहन, अब अमीर होइ गएन, पैसा वाला होइ गएन। सही में भैया, हमका तो विश्वास नाही पड़त बा। पहले उनहु लोगन के विश्वास नहीं रहन, लेकिन आज देखबा उनके लोगन के मुहारे दुआरे पे चार चक्का गाड़ी खड़ी बा। सही में हो? अरे मर्दे, 10,000 लगाए के 50,000 अगर कमात हैं तो चार चक्का खड़ी करब मामूली बात है का? हाँ? हाँ, बात सही है, अगर 10,000 लगाए के 50,000 कमात हैं, बहुत अच्छी बात है। देखा सेठ, अगर कमाए क होए तो बतावा, नहीं तो हम आगे बढ़ी, बहुत मनई हैं हमरे पास, सब जोहत हैं। और हम तोहका देख के परेशान, एक मारा हम रुक गए, हम कहे कुछ कमवाए देई। कुछ ना ये भैया, बहुत परेशान ही। पहले न बताई दिए, तीन तीन बार भर्ती लगाए भए दुकानी में, लेकिन ससुरवन खाए खाए बम्बई दिल्ली भाग जाता है, कहता है खाता में पैसा भेज देवे, ओकरे बाद उन्हन के फोनवे नहीं उठावते हैं भैया। और घरवा जाए थे तो कहते हैं हम नहीं जाने तो नहीं जाने। तोहका परेशान देखे तो हमारे एक नजर पड़ गई तोहरे ऊपर कि हम कहा अगर इनका परेशानी दूर कर देई तब उससे बड़ा पुण्य का काम नहीं बा कौनो। भैया एक बात बतावा, सही कहत हा ना, 10,000 जमा करब तो 50,000 मिल जाई ना? हाँ हाँ, बिल्कुल मिल जाई, एकदम सत्य बात है। 10,000 लगावा, 50,000 कमा। तोहका विश्वास ही ना है बस। अरे हम अपने घरे से थोड़ी देबै, कंपनी देत बाटई, हम तोहका देत ही, बस बात खत्म। अगर तोहका विश्वास ना है बा, पहले हम तोहका रुपया दिखाई देत ही बस। भैया एक बार दिखाई देता तो मनवा में संतुष्टि हो जाता ही। रुका, लेके आई थी। लागत बा सही कहत बा यार, देखे में तो ईमानदार लगत बा। देखो सेठ, ये अटैची भर के रुपया लियाई है। देखो भैया, पहले के जमाने में अटैची या तो परदेस जाए वाले इस्तेमाल करत रहन, और अब बा तो चश्मा बेचे वाले इस्तेमाल करत हिन। चाचा, हमार कंपनी बहुत पुरानी ख्याल में बा। हमार कंपनी पुरानी परंपरा का यूज करत है। अटैची में पैसा देई ना, केहू जान न पाई, चोर चकोर छीन न पाई, कहीं चश्मा बेचे वाला जात बा, एह पर विश्वास ही नहीं करते केहू। हाँ भैया, तू तो बढ़िया बात कहे, एकदम सही। अच्छा भैया, ई बतावा, एहमे निचवा छोट छोट अक्षर में एक ठो शर्त लिखा बा, उहे शर्तिया पूरा करब तबे हम पैसवा मिली। कौन शर्तिया है उ? अरे सेठ, ज्यादा चिंता मत करा, एक छोटी सी शर्त है बस, खाली तोहका 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा रहे के पड़ी बस। मतलब खाली 3 फीट पानी में खड़ा रहा बस? हाँ हाँ सेठ, हम झूठ थोड़ी बोलत ही, लिखा बा साफ साफ। आपको 3 फीट पानी में 15 मिनट तक खड़ा रहना है, बस। हाँ भइया, लिखा बा। हाँ तब का, 3 फीट पानी में 15 मिनट खड़ा रहे के बा, बस 50,000 ले लेव और निकल लेव, गरीबी दूर हुई जाए तोहार। का भइया, कहूँ ऐसा तो नाहीं है कि खौलत पानी होए, वही में 15 मिनट खड़ा रहे के पड़े हमका? अरे नाहीं सेठ, नॉर्मल पानी होए चाही, चाहे जैसे पानी में, कहूँ के भी पानी रहे चाहे। हाँ हो, चाहे जहाँ के पानी रहे, खाली 15 मिनट खड़ा रहा बस 3 फीट। हमरे गाँव के तालाब, पोखरा, नदी, नार रहे, चल जाई? हाँ हाँ, तोहरे गड़हिया रहे तबो चल जाई। मंजूर बा ना? हाँ हाँ, मंजूर बा। ठीक है, चला चली यहीं लगते न। हाँ हाँ, चला, लेकिन एहमे पॉलिसी है, पहिले पैसा जमा करे पड़ी। अरे कौनो बात नहीं भइया, अबहीं हम 10,000 जमा करी थे, लेकिन एक बात है, जैसे 15 मिनट पूर होई वैसे हमका 50,000 मिल जाई ना? हाँ, एमन कौनो शक ना है, तोहार 50,000 तुरंत मिली। तू पैसा के लिए निश्चिंत रहा, 15 मिनट पूरा होइ जाए, बहरे निकलो, 500 गड्डी ऐसे कड़क कड़क गिनो और लेके चले आओ घरे। एहमे कौनो दुई राय नाहीं बा। लेव फिर यही बात पे 10,000 रुपया कड़कड़उआ एकदम देव। एक दाएं सोच लेव सेठ, कंपनी के रूल है, पैसा वापस होई ना। हमका खाली इतना ही करे के बा ना, खाली 15 मिनट 3 फीट पानी में खड़ा रहे के बा ना? हाँ हाँ हाँ, 15 मिनट 3 फीट पानी में खड़ा रहे के बा बस। तो ठीक बा, हमें मंजूर बा, चला यहीं लगते चला, हमें कौनो दिक्कत नाहीं बा, चला चला जल्दी वहीं गड़ही में हमरे। तोहरे गड़ही में? अरे यार, गाँव के बहरे, गाँव के गड़ही है और का। चला, कंपनी हमका पैसा देता, हम तोहका देता ही, बस कौनो दिक्कत ना बा हमका। चला, पैसा धरे पहले जेबा में, उसके बाद बताई थे। कहो सेठ, पहुँच गए कि और कितना दूर बा? अरे वह लखात बा, थोड़ा देर बा, चला। देर बा कि दूर बा? मतलब कि दूर ना है, तनिक देर लागी। चला जल्दी। जल्दी? तोहसे तो ज्यादा जल्दी हमें बा। तोहसे जल्दी तो हमका बा। अरे सेठ, अबे कितना दूर बा? अरे बस पहुँचे पहुँचाई आए, बस तनिक देर और चला बा। अरे तनिक तेज चला यार। अरे चलते तो है, का फाट पड़ी? ऐसे मौके पर फाटे पड़ा तबे ठीक बा। लागत है सेठ बहुत खुश है। सही में कहा थे, बियाहे के बाद पहली बार खुश है। वह सामने देखात बा, पहुँच आए हम अपने लोग के गड़ही में। सेठ पहले क्लियर कइ दे, पोखरा है कि गड़ही है? अरे यार, केहू मनई पोखरा बोला था, केहू मनई गड़ही बोला था, और केहू मनई तालाब बोला था, केहू मनई तालाब बोला था। हाँ, हमका क्लियर कइ दे, तू का बोला था? गड़ही। ठीक बा, चला चला जल्दी। हाँ हाँ, चलत ही, चला। यह देखो, आ गई गड़ही। गड़ही? ये तो तालाब है मर्दे। अरे यार, जो तोहरे भाषा में जौन कहत होई, कहत होई। जाओ सेठ, देर जिन करा, जाओ जल्दी से उल्टा खड़ा हुई जा पानी में 15 मिनट 3 फीट। का कहो, फिर से बोलो। यह तो कहा थे सेठ, जाओ तालाब में उल्टा खड़ा हुई जाओ 3 फीट पानी में 15 मिनट तक। अरे यार, ई का कहत है? ई कौन बात है तोहार? हाँ? अरे सेठ, यह तो कहत है, जाओ 15 मिनट खड़ा हो जाओ 3 फीट पानी में उल्टा। उल्टा? बात तो भई नहीं रही। ए भइया, ई कंपनी के नियम है, कंपनी के रूल है, पॉलिसी है। निचवा पढ़े नहीं रहे का? कितबिया में लिखी रही। किहल हन दोगलईपंती, तोहरे लोगन कंपनी वालन के ऊपर पहले न विश्वास नहीं रहन, पहले नहीं बताई सके है। सीधा खड़ा होई कि उल्टा? उल्टा के खड़ा हो पाई? अरे सेठ, अगर सीधा खड़े होए 10,000 से 50,000 मिले, तो हमहीं न खड़ा होई के करोड़पति बन जाए। हियाँ तोहरे लगे का करे आई? अरे यार, उल्टा खड़ा होब तो मर जाब कि हम जिंदा रहबै? कौन तू हमरे घर के है? निपुर जाता ना निपुर जाता, हमार का लेके जाबे? कंपनी के काम है। देखा भइया, हमका ई मंजूर नहीं है। ले आवा, निकारा फटाफट हमार 10,000 रुपया। देखा सेठ, पहले न बोल दिए रहे कि कंपनी के रूल है, तो तू कहे रहे कि हमें मंजूर है। अब रुपया उपया मिले ना, हमार पैसा दे, नहीं हम जाते ही थाने में एफआईआर दर्ज करवावे। थाने पे जाबा, रिपोर्ट लिखौबा, एफआईआर दर्ज करौबा, तो तुहिन फंस जाबा। तुहिन फार्म भरे हा, सिग्नेचर करे हा। अब पूरी बात हम तोहका बताए चुका है। बहुत प्यार से पैसा देहा है, कहे कि कौनो बात नहीं, हमका मंजूर बा। तीन दाईं हम कहा मंजूर बा ना, कहे हाँ हमका मंजूर बा। अरे यार, तो ये कौनो बात है? अरे यार, बात तो बात होत है। कंपनी के कुछ रूल रेगुलेशन होत है, पॉलिसी होत है, अब ओपे चले के पड़ी। अरे यार, अब के जाई केस करे, उल्टा हमहिन फंस जाब। जान है तो जहान है। भइया बहिनी लोग, एक बात समझ ले, लालच बहुत बुरी बला होत है। पैसा कमाए के शॉर्टकट चक्कर वाले में पड़ा मत करा करा। अगर कौनो तरीका है करोड़पति बने के, तो उ है तोहार मेहनत और लगन। मेहनत करा, करोड़पति बना, अरबपति बना। बाकी एक का डबल, एक का तीन, ई सब बेकार चीज है। सेठ, अगर तू पानी में उल्टा 15 मिनट 3 फीट पानी में अगर न खड़ा होबे, तो हम 50,000 तोहका देब न, हम जात ही। ए भइया, जात कहाँ? तहीं प्रसाद वरसाद लेहे जा। कस प्रसाद? या यह प्रसाद ही, ई जब मिली ना तो तोहका 50 लाख मिल जाई, समझा कि नाही? ए भइया, ए सेठ जी, तोहरे पिछवा वाला तलौना में से मगरमच्छ निकरत बा। कहाँ हो? हमका तो देखात नाहीं बाटे, मगरमच्छ तो यहाँ गाँव में नाहीं बा। हाँ, मेघा तो भले बा। हैं? कहाँ गए यार, ई तो भाग गवा। हे भगवान, हम लुट गए, बर्बाद हो गए। ससुरा लालच में आइ के हम बर्बाद होइ गए, घरवो के धान पैरा में चला गया। अब का करी? भैया हरेन, जय राम जी की। यह वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नाहीं बाटे। और हाँ, एक का डबल हेरा फेरी के चक्कर में ना पड़े, शॉर्टकट में जिंदगी बर्बाद होता बस। अरबपति बने के बा, करोड़पति बने के बा, लखपति बने के बा, हजारपति बने के बा, सौपति बने के बा, रुपयापति बने के बा, तो मेहनत करा बस। भैया हरेन, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो, लाइक करें, शेयर करें, कमेंट करें, और चैनल पे नया हो तो सब्सक्राइब करें।